पतोह की इज्जतिया देहे जा, हम कुछ न कहब तोहका। ठीक पतोहिया, आज हम तोहका कुछ न कहब, तोर कसम खाई कहती हम तोहका कुछ न कहब। बतावा, हमार तबीयत खराब होइ गए। घरे में बिटिया पतोह रहि के, लेकिन कौनो मिली पूछे नाई आइन, अम्मा खाऊ कि नाई खाऊ, खाबू कि न खाबू। ए भगवान, कवन दिन हमें देखे के मिलता। आज करिहाँव पिराता, उठ के एक लोटा पानी नाई ले पावत है हम। केहू नाई हमरे आगे पीछे बा। हे बच्ची, हे भैया, हे सुन, हे बच्ची। का बुढ़िया? ए बेटवा, अपने माई लोगिन से कहि देता, एक लोटा हमें पानी दे देती लाल। ठीक बा, कहि देत हई। कहि दे भैया, पियास लाग बा। डटई सूखी जात, कौनो पानी दाना कुछो नाई पूछत हन। कवन करम हम किए रहे, जवन हमें इतना बड़ा सजा मिलता। अपने जान हम कभऊ केहू के बुरा नाई किए, अच्छा ही किए रहे, लेकिन भगवान हमरे संगे कुलन गलती करत हैं। एक जनी आइन, बान्ह झार के चली गइन। अहे बान्हे झारे से हमार पेट भरे? एक्कउ आखर नाई कहिन, अम्मा खाबू पीबू कि नाई, गा पतन कहेस कि नाई कहेस। हे राम। लड़किया बाटे, वो खाई खाई चारों ओरी गन्हवाए बाटे। आमे छिलका, कुल के छिलका ये हमरे कपारे बाटे, सरवा कुल बटोरे पड़ता बाटे। दिन भर में चार दिन। ए, दादी कब से पानी मांगते सुनान ना गया? वो इस बार झार के आए हैं तब ना बोल पाइन है, इतनी पियासी हो गई है। कब से पानी मांगते, जब पानी दे। तू जा अबे, हम बतावत है उनका। पानी चाहे। अबे आए तब ना बोल पाइन है। ए बूढ़ा जौन हमरे संगे अबे तक करे आए हैं ना, ओकर बदलवा त हम लेबे करब। जब कतौ कुछ भी काम रहा त आज हम इनका पानी पियाई के अघवा दे पहले एकदम, तब बताई उनका। नटाई सूख जात, अबे तक पानी नाई ला आए। बूढ़ा पी ले, जात देरी नाई भुआ। पानी लियाओ, पानी लियाओ। यहाँ से तू हंसता है नाक, एको जन हमें चैन से नाई रहा देता है। ऐसन काहे बोलत हऊ दुलहिन, केस खौआती हऊ? बोली ने, एको दम हम आराम से रह नाई पावत है। काहे नाई आराम से रह पावत हऊ? कवन हम तोहे गोलू बंदूक चलावे चली गए हैं? एक जने हंस तू पानी मांगबो, हंसो कुछ मांगिए, हम केका केका देत परेशान हो जात। बतावा, 1-2 बज गया जवन हो गई, पियास कौनी बेलक लाग बाटे, नातिस का हवाई देत। ले पहले, पानी पी ले। दा दुलहिन, कब पियास लाग रहा। दुलहिन, ये कैसा ही करता हूँ दुलहिन, पिए दे। इहे त हम बियाहवा कारे पूछत रहे, "अम्मा, ई का करत हऊ?" तब तो हमरे आदमी से हमसे इतना अलग करे के चक्कर में पड़ गए रहू, पूछा जी, जीव लगा दे रहू ओकर पीछे। नई नई शादी मारू तू बर्बाद कर दे रहू। जैसे तू हमरे मुँहवा पे ऐसे पानी फेंके रहू, मुँह फेंक सकित है। नहीं दुलहिन, हमरे मुँह पानी जिन फेंका, हमरे बहुत पियास लाग दुलहिन, पनिया दई तो पी ले। हम तो केहू दूसरे का आत्मा तड़पावे ना चाहते, लेकिन हमार तो बहुत तड़पाए हो अम्मा हो। दुलहिन, गलती होई गया, क्षमा कइ दा, हम तोसी माफी मांग दे, तार सास होई के हमें पानी दे तो पी ले, अजुरिये डाल दाम पी ले दुलहिन। हला पी ले। दुलहिन, हमें माफ कर दू, हम गलती कर रहे, दूसरे के चढ़ाए चढ़ाए तो वही बहुत कुछ कर रहे। दूसरे के बात मानबू तो घरे कैसे घर चले? घर तो बतावा, बिगड़बे करे। ये अवस्था में तू हमरे संगे ऐसे करबू, हमार करियाई धई लेब, न डोल पावत है, न बोल पावत है। हमहू तो नहीं रहे, हमहू तो बाहर ना निकल सकत रहे, तब तो हमसे कुल घरे के, बाहरे के, अंदर कुल काम करवाई ना आवत रहू। दुलहिन, तू तो हमार पतोह है ना, अगर तू न करबू तो हमार के करे? हम ही मर जाबी खटिया पे। हमार पापा इतना अच्छा अच्छा घर देख के बियाह करे, हमार घर तो उजाड़े चक्कर में पड़ी रहू अम्मा, हमरे याद आवत आज कुल। आखिर इतना बड़ा बड़ा महल बनवाए है तो वही सब रहत हऊ ना, हम तो ये कुटिया में ही डाल दे और रात होए दिन इही में पड़ी रही, चाहे मसा खाए चाहे माछी अम्मा हो, जे चार बात सुने, कितना बड़ा घर हो, कोनो मतलब ओकरे लिए नहीं ने। दुलहिन, हमें एक ठे बेना बनाई दे दे तू। केतना माछी माछा खाता हमें कुल। अब एक दिन में थोड़ू बन जाए, हमहू मच्छर खाइ ले जात कुल। दुलहिन, रोज के रोज हमार तबीयत बिगड़ा जाता। हम मर जाब, हमरे बेटवा के फोन लगाई बोलाई दे। अब्बे बतिवा देत है, बतियाई लू, कह दू अइहैं। हाँ दुलहिन, बतिवाई दे। हे भगवान, जेकरे सेवा टहल करे वाले न रहे न, ओका उठाई ले चला। हमें का हमार जांगर पौरु घट के। तोहार तो सेवा हम बहुते कर देत है। दुलहिन, हमें पेट भर खाना, पेट भर पानी दे जा, हमें तोसे सब कुछ न चाहे। हमार बुढ़वा पर्वत कमान तो सब इतना कुल बनाई दिए। हमहू तुहे कहत रहे अम्मा, हमहू हमें बहु पतोह की इज्जत के दे जा, हमहू कुछ न कहब तोहका। ठीक पतोहिया, आज हम तोका कुछ न कहब, तोर कसम खाई कहती हम तोका कुछ न कहब। खाए के राख दे, हम तो तोहार सेवा करते है, तोरे बेटवा के बोला लेत है, अच्छा डॉक्टरी में देखा दिहे तोहका। हे बच्ची, हे, हमार मोबाइल के तनी ले आओ भैया। नहीं दे। ठीक बा। हाँ, लेके आवा रच हमार। अरे, रहा दे भाई, जाओ घर में बतिया लू, रच हमार गोड़वा दबाई दे तू। दबावत है हम। अरे राम, लेट जाई का? लेट गया। अरे राम हो, उठात बैठात नाइन दुलहिन। लेटा दे क्या? नहीं। अरे राम रे। ये करिया ही धइले बा। दबावा बहिनी। आनंद आवता। दुलहिन, ए दुलहिन। का? हम तो कहित बहिनी, बुढ़िया बुढ़वा के सेवा करे रहबू न, भगवान तोहें बहुत आगे ले जइहें। इहे त अम्मा हमहू का के पतोहिया के सुख दे हो, तू पतोहिया तो ओकर दुख ना उठावे दिए। गोड़वा दबावत रहा, चार दिन हमार बुढ़ऊ आ जात हन परदेस से, खुद ही हमार गोड़ हाथ दबइहैं। चार दिन बुढ़ऊ से? का कर पतोहू, जब तू सब ना छूबू त बुढ़वा से करवाए ले। नात बाटे, उ दुलारा तनी, उ कुल काम करे तहार। अच्छा पतोहू। बेटवा के नजर से देखबू दूसरे। चलो ठीक बे पतोहू। का? हम जा बाथरूम में। बहिनी। ई बुढ़िया काव का? अरे पानी भर ला, लइके चला हमें उठाई के। चला हम उठा देते, जल्दी जल्दी चला, जल्दी जल्दी चला। मारी गन्हात बाटे। बेनवा हमें बनाई दो एक खे। अरे बेनवा बना देते। चल जल्दी जल्दी। आवा उठावा। हे बच्ची। उठावा। ऐसे उठाई तो दिया। उठावा बहिनी। चला उठा।